यूट्यूब चैनल सूरज व्लॉग कॉमेडी में। भैया रे, आप सबका सबसे पहले हैप्पी दिवाली, दीपावली के ढेर सारी शुभकामनाएं। भैया, आप सब फटाफट लाइव में जुड़न बाद आज हम लाइव आ चुका है अपने चैनल सूरज व्लॉग कॉमेडी, जौने पे आप सबके बहुत सारा प्यार दुलार मिलत है और वीडियो, कॉमेडी वीडियो आप सबका रेगुलर देखे के मिलत है। धन्यवाद भैया, एक लोग जुड़ चुका है लाइव में। आराम से भाई, आराम से। 23 लोग जुड़ चुके भैया, धन्यवाद। राकेश मौर्य, सोहेल खान, दिनेश मौर्य, शहबाज अहमद, सभी भैया हरे का हैप्पी दिवाली, दीपावली के ढेर सारी शुभकामनाएं भैया। भैया, ढेर दिन बाद हम सोचे आज लाइव चला जाए, आप सबसे बात हो जाए। विवेक ऑफिशियल, संदीप कुमार पटेल, हिमांशु पटेल, सुरेंद्र यादव, फैजान खान, हिमांशु पटेल, विवेक ऑफिशियल, रवि भाई, अरविंद यादव, हिमांशु पटेल, अंकुश धुरिया, रंजीत यादव, सुहेल खान, अनुराग कुमार, कप्तान मिश्रा, धीरज यादव, पुष्पा गुप्ता। भैया, आप सबके मैसेज पढ़े में बहुत, मतलब, जल्दी जल्दी पढ़त है, अगर थोड़ा मिस्टेक हो जाए नाम ले में तो भैया ओकरे लिए क्षमा चाहत है। तो आप सब लाइव में जुड़ेन, बहुत बहुत धन्यवाद। अमित वर्मा, कप्तान मिश्रा, हैप्पी दिवाली भैया। दिलीप कुमार, भैया, आप सबका बहुत बहुत धन्यवाद, आप सब हमरे लाइव में जुड़ेन। तो भैया, ई बताओ, आप सब काजल ओजल लगाएन कि नाय? अमावस के काजल कहत हन लगावे के चाही, नहीं तो अगले जन्म में कहत हन सब छछूंदर बनत हन। भैया, हम तो लगाए चुका ही, या देखत हइये। अमन कुमार मौर्य, साहिल खान, अमित वर्मा, हिमांशु पटेल, अशोक कुमार मौर्य, दिनेश पटवा, चंदन सिंह, अमन कुमार मौर्य, कप्तान मिश्रा। भैया रे, आप सबके स्वागत है। फैजान खान, धन्यवाद भैया। धन्यवाद, आप सब लाइव में जुड़ेन लगा। मोहम्मद शहबाज, रंजीत यादव, किरण गौतम, रंजीत यादव, राजेश चंद्र दुबे, नोटेड सनी। धन्यवाद भैया रंजीत यादव। सत्यम के व्लॉग, सत्यम के व्लॉग्स, शमशाद खान। भैया घरे पे अही भैया, अपने घरे पे। हिंदी शॉर्ट्स वीडियो, का हाल बा? धन्यवाद भैया, बहुत बढ़िया बा। दीपक तिवारी, महेंद्र कुमार गुप्ता, सुजैन अंसारी, कमलेश पिपरहटा। बढ़िया है भैया। 127 लोग जुड़ चुका है भैया लाइव में। हिंदी शॉर्ट्स वीडियो, मनप्रीत कुमार। भैया घर पे यहाँ आज दीपावली, आज सब अपने अपने घर पे यहाँ भैया। संजय कुमार, तो आप सभी का दीपावली के ढेर सारी शुभकामनाएं और हमरी तरफ से आप सबके हार्दिक बधाई। अरशद खान, हैप्पी दिवाली। आयुष क्रिएटर, एहसान अली, कलीम अख्तर, दी आर्मी मैन, रंजीत यादव। अंतु स्टेशन से कितने दूर पे भैया? 2 किलोमीटर महुआ गाँव पड़त है। पूजा प्रतापगढ़, संजय यादव, मुजाही तो ग रहे हैं भैया। आयुष वेदी, it's me Shiva, हेलो भाई, धन्यवाद भैया। ग्रैप यादव, प्रमोद कुमार भैया, सब बढ़िया। एहसान अली, सब एकदम मस्त हैं, एकदम पटाखा उटाखा फोड़त होइहैं सब। भैया लेटा ही, लाइव में आप सबसे बात करते ही। अरुण निषाद, मुकेश पटेल, कइनी हा कॉमेडी तनि हंस दे तू बन के नगिनिया, बन के नगिनिया डांस ने। हाँ। का चीज? अरे तभी तो बुते बही का। आओ। रमेश के गांव का नाम क्या है भैया? चौबेपुर तिगुड़ी। अरुण निषाद, शैलेंद्र मौर्य, आयुष क्रिएटर, मोहम्मद शहबाज, भैया नाम भाग गा ऊपर, पढ़ ना पाए। शिवम यादव, अजीत कुमार सिंह, अनीश यूपी, रंजीत यादव, मुजाही बाजार। सूरज भैया का हाल है? सुनील भैया बढ़िया है। चंद्र प्रकाश नगर मुंबई से, धन्यवाद भैया। आप सब, आपके पास गया था लेकिन मिल नहीं पाया, अंतु गया था। तो अच्छा भैया, अंतु से तो 2-3 किलोमीटर। एसएसजी, जय भीम। पवन, पवन, हेलो। आयुष क्रिएटर, अजीत प्रकाश, चौबेपुर के ऑटो भैया पढ़ ना पाए। नोटेड सनी, आयुष क्रिएटर, धन्यवाद भैया, आप सब लाइव में जुड़ेन, बहुत बहुत धन्यवाद। शिवम यादव भैया, जो वाला बाबूगंज है, वहाँ चौबेपुर से कितना दूर किलोमीटर? भैया, 8 किलोमीटर बस। एक पॉइंट पंखो दिन का तो फिर भी जाते हैं। धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। आप सब लाइव में जुड़ा हैं, बहुत अच्छा लागत है आप सबसे बात कई के। टॉप फैन में 50 लोग जुड़ा हैं। मधु, कलीम अख्तर, सुरेश, हैप्पी दिवाली भैया। ग्रेप यादव भैया, तबीयत खराब है ग्रेप भाई। एचआर गोविंद, धन्यवाद भैया। मुजाही बाजार ग रहे भैया, मिला रहे नहीं है आप सब। सूरज भाई राम राम, राम राम भैया, हैप्पी दिवाली। ठीक हो? बढ़िया है भैया। भगवान दास। रवि मौर्य, मेरे मम्मी पापा भी देखते हैं। धन्यवाद भैया, आप सब ऐसे ही प्यार दुलार बनाए रहें और आप सबका कोशिश यह रहत है कि हँसावा जाए। आर्या मूवी राम राम। संजय, पूजा प्रतापगढ़, धन्यवाद भैया। अजीत कुमार, दीपावली कब है आपके यहाँ भैया? आजै रहन, दीप ऊप जलाए उठा भैया। बहुत अच्छा वीडियो बनाते हो भैया, हमको भी वही। राम राम भैया। अजीत कुमार, मुंबई में कल है। यह शहर में कल है, पता नहीं कैसे, हियाँ तो आजै रहन है। कलीम अख्तर, क्या हुआ भाई तबीयत को? भैया कुछ नहीं भाई, तबीयत एकदम बढ़िया है, बस लेटा ही, थोड़ा सा काजल लगा ली नहीं भैया, वही हटे। आप सबका लागत होए कि थोड़ा दिक्कत है, लेकिन कुछ भ ना बा। अवधेश कुमार, नमस्कार भैया। धन्यवाद भैया, आप सब लाइव में जुड़ा हैं, बहुत बहुत धन्यवाद। पारस प्रजापति, रंजीत यादव, अंतु से ऑटो मिल जाएगा चौबेपुर के? हाँ भैया, मिल जाए बिल्कुल, पारा मोड़ उतर लेइहैं बस। लेकिन भैया, जे भी अइहैं, संडे के अइहैं, ए लिए कि संडे का जौन आटे मुलाकात होए, बाकी दिन वीडियो शूट होत रहत भैया। तो आए बात अगर कहूँ निकलियो अगर रहत है तो ना मिला जात, तबो दिक्कत होत है। तो आप सब जे भी अइहैं, संडे का अइहैं। अमर बहादुर, हैप्पी दिवाली। एचआर गोविंद, धन्यवाद भैया। एमडी आरिफ, भैया सब बिजी यहाँ, अपन आज दीपावली हइये या। विमल यादव, प्रदीप, दीपक चौरसिया, पारस प्रजापति में। धन्यवाद भैया। पारा मोड़ से भैया 2 किलोमीटर अंदर। भैया, आप सबका फिर से हैप्पी दिवाली, दीपावली के ढेर सारी शुभकामनाएं। भैया, लाइव का एंड करे चाहत है। समर किंग यूपी सुल्तानपुर, पारस प्रजापति। तो भैया, लाइव एंड करते ही अब आप सबका मिलब एक नए वीडियो के साथ, कॉमेडी वीडियो आप सब जरूर देखिए।